अरे कल्लू, अरे कल्लू, अरे आत्महत्या बहुत ही गलत बात है यार। अरे नाही, अरे कल्लू इतना बड़ा पागल थोड़ी नाही है। अरे हम तो खड़ा होइके मछरी ताड़त रहेन। जान गए भैया, तू कौन मछरी ताड़त रहो। ए कल्लू, तोहरे आँखी में जो नमी है और तोहरे काले चेहरे पे जो उदासी है। हाँ बड़के बप्पा, अब का कही जाए, प्यार मोहब्बत में ये सब होते हैं। अरे पगला, तै दूध पिया कर, प्यार मोहब्बत नाही, तोरे अंदर कैल्शियम के कमी है। एक बात यहो जान लियो, हर मर्ज के जिम्मेदार इश्क नाही होत है। अरे बड़के बप्पा, हमहू पहले ऐसे नाही रहेन, हमरो पास पैसा कौड़ी के कोनो दिक्कत नाही रहा, लेकिन का बताए, प्यार मोहब्बत सब कुछ बर्बाद कर दिहस। खैर छोड़ो ई सब बात, कहाँ रहा बड़के बप्पा, तुहे हम सुबेरवे से हेरत रहेन। अरे का बताई यार कलुआ, अरे हम तो उ झूलन के देखे चला गए रहन। अरे का बताई, उन बड़ा खतरनाक बीमार बाटेन न, गोंडा सरकारी अस्पताल में भर्ती हन। अरे का होई जा रहा यार उन्हें? अरे तो भैया अभी सब डॉक्टर ही बताई पइहैं ना, हम तो हॉस्पिटलो में गए रहे, चौड़िया कुछ टांग पसारे पड़ा रहन। लेकिन एक बात बताई कलुआ, हमके बहुत अच्छा फील भय। अरे ई का कहत हो बड़के बप्पा, बताओ उन बीमार बाटन हो तोहे अच्छा फील भय? अबे नाही बे, उनके बीमार देख के हमके अच्छा फील थोड़ी नाही भय। अरे एक बाटल हम खून देहेन है उनके। हम तो अपने जिंदगी में पहली बार बहुत ही नेक काम किहेन है, यही के मारी हमके बहुत ही खुशी मिलत बा। इतना खुशी हमके मिलत बाटे न कलुआ, जान ले एकदम समात ना आवे मरे अंदर। अरे पूरी बतिया काहे नाही बतावत हो भैया? अरे का भय यार, तोहे कौन परेशानी है? माने एक बोतल खून देहो, ओके बतावत हो। और ई बात काहे भूलत हो भैया तू? तीन बाटल खून तोहू के चढ़ा है, तब जाए के होश में आवत हो तू। तै तो है सारे एकदम से भट्ठ गंवार, कुल गुड़ गोबर कइ देत है तै। माने तू भैया आपन नाही देखत हव, ओकर बेचारे के आधा किलो मिठाई पूरा के पूरा खाई लिहो। और ऊपर से हमके बोलत है कि पूरा के पूरा काम हम गुड़ गोबर कइ दिहन। तोके तो सारे एक बात हम सच बताई, कहूँ लई जाए के लायक नाय बाटे तै। काहे? माने हम तोहरे हाथे गोड़े जाइत है का कि तोहरे मुड़वा पे लद के जाइत है? और जब बात करब तोहसे तो कहबा कि बहुत गलत बोलत है तै। ई नाय जानत हो, जब गलत बोलबो तो गलत सुनबो। अरे गलत के साथे गलत करब कोनो बुराई नाही है बे। अरे तै पूरी बात नाही समझत है यार, वैसे बिचवई में बोल देत है। अरे जब हम झूलन के देखे जात रहेन तो हम सोचे मिठाई ले ली और दुकान वाले खिया गएन, ओसे हम पूछेन कि आधा किलो मिठाई कैसे दिहा? तब उ ससुरा हमसे का कहत है कि तोहरे बस के नाही है मिठाई खरीदब, चलो आगे बढ़ो। बताओ, ई कवन जबान होए? हमहू यही बात कहित, अगर तोहरे जगहिया पे होइत तो। उ सार हमसे का कहत है, तू सकलिए से गरीब दिखाई पड़त हो। तोहरे बस के नाही है मिठाई उठाई खरीदब। बतावा, यह कोनो बात है? अरे हम कहत बाटी तोहरे दुकान पर आए ही मिठाई ले, हम चाहे एक पौवा ली, चाहे जितना ली, तोहे कस्टमर से कम से कम ढंग से तो बात करे चाही। लेकिन ऐसन तो कोनो बात नाही है बड़के बप्पा। तब्बे तो हमके बुरा लाग। आवत आवत हमहू उनके सरव के करियर चूना लगाए के आयन है। अरे ऊ कैसे बड़के बप्पा? जब हम उधर से लौट के आवत रहन, ओकर लड़कवा, अरे दुकनिया पे बैठा रहा, अरे बतावत बाटी से मोट के गच्चू के नैया तोरे के नैया रहा होए। हम ओसे पूछेन है कि तोरे दादा कहाँ गएन बे? तब ऊ कहत है, "ओ त सोवा हन।" तब हम सोचे लगत बाटे, अब तो काम बनिन गए। फिर हम आपन दौड़ान आपन शैतानी दिमाग। तब हम ओसे कहन कि देख भैया, हमार नाव है मक्खी और हम खाब तोर मिठाई। बतावत बाटी, इतना कहे के बाद हम ओकर मिठाई खाए लगेन। फिर जाए के ऊ अपने बप्पा से बताए दिहस, कहत कि बप्पा हो, अरे मक्खी मिठाई खात हन। तब ओकर बाप कहत बाटेन, "चुप रहो ससुरवा, अरे मक्खी मिठाई खात हन तो खाए दे, हमके नींद लगा बाटे, सोवे दे हमके।" ओसे कहत बाटेन कि देख हमरे नींद लगा बाटे, अब दोबारा बोलाए न, नाहीं त अगर अब बोलौबे तो आए के कड़बो करब। हमहू भैया बतावत बाटी खूब झोरे है, अरे राजू खूब बढ़िया से झोरे है। अरे जब पेट ओट भर गवा तो हमहू वैसे चल दिहन। अरे तो बदवा में जब ओकर बपवा जागा है ना, दुकनिया पे आए के देखत मिठाइये कुल खतम रहा, बहुत कमे मिठाई देखात रहा, तो ओसे कहत बाटे, "कबे हरामखोर, पूरा मिठाइया के खाए लई गे बे?" तब ओकर लड़कवा का कहत है, "अरे मक्खी आए रहा, वही खाए के गवा है, तोहसे तो हम बतावत रहन, तोहरे तो नींद चापे रहा, तू तो सोवत रहा, उठबे नाही करा, मक्खी आए रहन, वही खाए के गवा पूरा मिठाइया।" अरे मजा आ गया, अरे दिल खुश हो यही बात सुन के। देखो हमसे टकराए के नतीजा। अरे हमका ई बताओ बनवारी भैया, अरे टकराए से तोहके कौन फायदा मिला? अरे मान लियो तू ओकर मिठाई तो छान लियो, बाद में जब तोहार पेटवा चले लगा, 1 घंटा में दसन बार दौड़ा होबा डब्बा लइके। अरे का बताई यार, हम बतावत बाटी, जब हम मिठइया छानेन है तो हमरे पेटवा में, हमार पेटवा थोड़ा गुड़गुड़ाए लगा और बतावत है उ लैटरिन भई न, हमार तो एकदम हालत एकदम सुस्त होइ गा। त हमहू गएन अस्पताल में, हम बतावत बाटी कि उ अस्पताल में जौन काउंटरवा रखा रहत है सामानवा, डॉक्टर लोग न इतनी सुंदर सुंदर लड़की बैठाए रहन, इतनी सुंदर सुंदर बैठाए रहन, उनसे लोग से तो हमें बोलहु में शर्म लगत रहन। हम कहू नाहीं पावत रहे कि मैडम जी हमरे जुलाब लगी है, डॉक्टर साहब से दवाई दिलाए दे। अरे यार, ई सब बतिया बतावे में बड़ी शर्म लगत है। अरे बुखार उखार रहत है तो बताए के लइ सकत है, ई सब बतिया बतावत नाहीं बनत हो। अब यही है बनवारी भइया, गलत काम के गलत नतीजा। ए आइ गएन राजा हरिश्चंद्र की अम्मा, 900 चूहा खाए के बिलार भइन भक्तिन, वही हाल भय तोहार। तोहरे एस तो कभौ नाहीं किहन, ए बनवारी भइया। अच्छा चलो, अब ज्यादा ज्ञान ना बाँटो। अरे त हम ई कहत बाटी, जब तू दवइया ले काउंटरवा पे ग रहा, जब तोहरे जुलाब बोले में बड़ी शर्म आवत रहा, तो तोहे इंग्लिश में बोले लाए रहा न? एक बात बता देत बाटी सुखे, ज्यादा अंग्रेज के औलाद ना बनो तो ठीके रहत। तोहे एक बात हम बतावत बाटी, हमरे ससुरार में एक जने आए रहे, जब ओन आयन घरे तो उनकर तबीयत खराब होइ गए। बतावत बाटी, ओन कहत बाटेन घर वाले से, "Give me water, give me water." अरे पानी मांगत रहे यार, अब घरे वाले समझ पावे तब तो उनके दे। ओन बतावत बाटी, "Give me water, give me water" करत मर गयन, केउ पनिया उनके नाहीं दिहत। अरे पनिया देइहैं तो कैसे देइहैं यार, जब मनई समझ पइहैं तब तो देइहैं। और वही हाल तोहार है, नाच न जाने, कह दियो अंगनवा टेढ़ा है। तोहे तो आवत जात हइये नाहीं है कुछ, ओमन गलतिये निकाल देत हो। अरे हम ई कहत बाटे, इंग्लिश में अगर कहतो तो तोहे शर्म नाहीं लगत। तोहरे बात में कोनो दम तो नाहीं रहत है। खैर, अगली बार ट्राई करब। ए बनवारी भइया, एक ठो शिकायत रहन यार। अरे का भवा बे? अरे बनवारी भइया, आज सुबेरवा हम त नहात रहन, हमके बतावत बाटी पुरबहा देख लिहिन यार। अरे त का भय बे? तै का चाहत है? अरे बदला। अरे सारे सुखवा, अबे मारे पे हमके मजबूर मत कर, वरना एक्के पड़ाका में न पतालपुरी नजर आई। पटकब न सारे, नौ घुमड़ैया खाए के गिरबे का जान लेहे। अरे त हम त मजाक करत रहन यार भइया बनवारी। ई बात तोके अच्छी तरीके से पता होई चाही कि तोर मजाको हमके जहर लागत है। तोका तो सारे देखते मन आधा खून झुराई जात है हमार। तोहार खून हमके देख के झुराई जात है। हम त कही बनवारी भइया, तू त कुपोषण के शिकार है। सारे तोर आदत नाही सुधरी, तोर संगत के असर है और कुछ नाही। तोके कही थे सारे हमेशा कि तनिक नीक आदमी के साथे रहवा कर, नीक आदमी के साथे रहबे तोर दिमाग और तनिक तोर माइंड दुरुस्त होइ जाई। अरे बनवारी भइया, हमसे तो लगभग सभई ये बतिया कहत है, लेकिन का बताई, तोहार तो सथवे नाहीं छूटत है। तोहे तो सारे हम मारिन डालब। यही दबा देन सरऊ टेटुआ, मरिन जाबो का जान लियो। अरे रहा दो, रहा दो बड़के बापा, काहे माछी मार के फांसी लेत हो? कुछु न बोलो तो सरऊ खोपड़ी पे चढ़ा जात है हो। कही तो छोड़ दियो सुखे भइया का। आइ गयो तू, आइ गयो तू। 5 मिनट बाद आए होतो तो इनका हम कहानिये खतम कर देत आज। अरे भइया, अरे भइया, अरे भइया छोड़ दियो, सही मनई तो गुजारे नाही है ई धरती पर। ऐसे पकड़े रहो, ऐसे पकड़े रहो। आह देखा, आह देखा, पीछे पुलिस आवत हो। काव कहत है? पुलिस आवत है? केहू तो नाही आवत है यार। अच्छा, तो ई सार चूरन देत रहा हम्मे। चला ठीक है रहा, भाग गवा ससुरवा। अरे ओका हम मारत ना रहन झिनको के अम्मा, लेकिन का बताई ओकर सार के तो बतिये वैसे ही रहत है कि मूड खराब कर देत है, मारे को के पड़ जात है। अच्छा, सही बोलत बाटा, ओकर आदतिया नीक नाही है, तोहार आदतिया बड़ी नीक रहत है ना। वही के नैया तो तोहू बाटो, हर सही बात के टेढ़ा बनाए के बोले के आदत तोहार नाही छूटी।